दादा, चलत चलत त मोर गोड़वे पिराए लाग, केतना बड़ा गाँव बा। दुइ ठे मेहरारू से पूछे है त पता चला है, हाउ जौन गउँवा देखात है, एक्कै घर बा। अउर खाली दुइ ठे पतोहिए रहत हिन, अउर केहू नाहीं रहत है। ऐ तनी आपन दिमकवा सोझे से लगाई, अउर लगाई सोचत है जाई ही कुछ दिन रही। अउर जब तक हमार मन कहे तब तक उहीं रहब, अउर जब जाए के होए तब कुल लइ दे के चली जाब। हमरे घर में त हमें कुछ बढ़िया बढ़िया खाए के मिलबे नाहीं करत। सोचत है यही घरा के आपन घरा बनाए के कुछ दिन खाई पी रही, कम से कम कुछ दिन बढ़िया बढ़िया खाए पिए के त मिली। हे बहिनी दीदी लोग, आप सब त जनबे करत हिन कि हमार मनसेधू कुछ काम धंधा करत ना, एकदम निठल्ला बा। हम ये जौन बुद्धिया आपन लगाए ही, ऐसे ऐसे कह के हम आपन घर चलाइत है। वीडियो पूरा देखत जा बहिनी भैया दीदी लोग, तनी देखत जा हम कैसे हुआँ दिमकवा लगाइत है। ए दीदी, बजरिया से आवे में बड़ा देर लगाई दिहू हो। अउ खाली अतने आलूया लियाई हो, अतना आलूया हम केकरे आगे रखब? इतने आलू के सब्जी बनाउब तो खाली लड़के खाए चुकाई देही, अउर हम सब का खाबे? अतना आलूया तोहे कम लागत बा? एमा कौनो सब्जी न मिलाइबू? अरे चारे जने न खाब, दू ठे लड़किया हन, दू ठे हम सब है, चार जने में कतना आलू लगे? घरे में तो कौनो मनसेधू बाहेन नाहीं, सब बहरे बहरे गहन कमाए, साल भरे में एक दाईं आवत हन खाली। खाली हमही दू जनी देवरान जेठानिया घरा में है ना। खाली यही बात के त पछतावा बा कि घरा में केहू बा नाहीं, हमही दू देवरान जेठान है। तू बहरे भीतर चली जात हू तो हम अकेल पड़ जाइत है, ये घरा अकेले काटे दौड़त है। हाँ? ऐ का करी छोटकी, हमरे आए के 2 साल बाद बूढ़ी बूढ़ा निपुर गएन, नाहीं तो सब रहतेन त घर में रची मनसायन रहते। अउर दू ठे गदेला बाहन, उन्हन सबेरे नहाए धोए चला जाथेन स्कूल, अउर दू ठे मनसेधू बाहन बहरे बहरे कमात हन, त हमही दू जनी बाटे ना, त घरा काटे न दौड़त का करे? बतिया त सही कहत हो दीदी। अच्छा जा गोइठवा तू लई आवा, हम चौरा तब से पछोर लेत हई। गोइठवा लियावा, जल्दी से खाना वाना बनाई देई, बहुत देर होई गवा बा। अरे छोटकी, हम तोके कई दाईं समझाए है कि चौरवा थोड़े डाला कर, लड़किया टिफिनिया लेके चला गए, अब सीधा उन्हन संझा किए ही। बचे हम दू जनी त कतना खाबे? कहाँ ढेर के बनाइत है, थोड़े के बनाइत है। ई चौरा जौन पछोरत है, आधा आज बनाए, आधा काल। ढेर के यहाँ हमारी पछोरत है, भियान हमें पछोरे के ना पड़े। अरे हम तो सोची कुल चौरा बनावे जात है, यही के मारी कहे है। अच्छा ते चौरा पछोर ले, हम जाते लेके आवत है गोइठवा। दीदी हो तू बहुत काम करत हो, जतना हम नाहीं करी उतना तोहई करत हो अकेले। हम तो भगवान से ये मनाई थे कि हमरे दीदी के नैया जेठान सबके दें। बेचारा जब से बियाहे दोंगे के उतरी हैं, तब से अकेले बाहिन। बूढ़ी बूढ़ा त कहिए टेंगना होई गएन। जब हम आए तब रच के इनकर मनसायन भा। घरा देखे में तो बड़ा बढ़िया लागत बा, लेकिन केहू देखात नाहीं बा। घरा में केहू बा हो? ए दुलहिन, दुलहिन। तू के हऊ अम्मा? कहाँ से आवत हऊ? और के के खोजत हऊ तू? ला, ई देखा ला, एक त अम्मा कहत हन और दूसरे कहत हन के हऊ तू? अरे हम तोहार सास है, सास। आई कहो बहिनी, कैसन पतोह हऊ तू? अपने सास का गोड़वा नाहीं धइ पावत हऊ? का कहू, तू हमार सास हऊ? लागत दुलहिन तुम्हें पहचानत नाहीं हऊ। रह जा, तुम्हें बतावत है। देखे अम्मा, हम तोहे अम्मा कहत ही, तेकर मतलब ई नाहीं बा तू हमार सास बन जाबू। अबे हमरे घर में केहू बा नाहीं, हमार जेठान गई हन अबे गोइठा आने। अरे हमार छोटकी दुलहिन, पहले हमार बतिया त सुना, तब तोहे समझाई। अब हमार बात ध्यान से सुना दुलहिन, कहानी बड़ा लंबा बा। तोहार जौन ससुर हैं, हम उनका दूसरी मेहरारू है। तोहार ससुर दू बियाह के रहन, जौन पहिलकी रही ओसे कोनो बाल बच्चा नाहीं भएन, लेकिन तब ओके घरे में रखे रहन। दूसरका बियाह हमसे केहेन, त हमरे दू लड़का भएन और हमरे दूनो लड़कवन से तोहार से बियाह भवा। अगर हमार सास हो तो हमार ससुर तोहे छोड़ काहे देहेन? और अतना दिन कहाँ रहू आज देखानू है? अब तोहे का बताई दुलहिन, कहानी बतावे लगब तो सुबेरे से साँझ हो जाए, लेकिन बात ना खतम होए। हाँ तो दुलहिन सुना, जवन हमार सौतीन रहिन ना, हमार बड़ी बहिन रहिन सग्गई, तो मनई बड़के से बियाह करत है ना, तो उनसे बियाह भवा तो कुछ दिन देख लेन, बाल बच्चा नाई भवा, तो हमसे कहेन कि का तोरे बहिनिया छोड़ के तोहसे बियाह कर लेई? तो बहिनी केहू चाहे कि हमरे बहिनी केहू छोड़ दे? तुहे हम बोले काहे छोड़ देब? तुहे कहे लगन कि इनकरे तो बाल बच्चा होते ही नाई बहन, और मनई बियाह शादी केथा बिन करत है, आगे के वंश के चलाए? उहे हमसे कहेन कि हम तोसे बियाह कर लेते, तोहे अपने घर में न रखब और न तोहरे बहिनी के पता होई देब। लेकिन जब हमरे दू लड़का होई गएन, तुहे कहेन कि ले जाते ये दोनों गदले तोरे बड़की बहिन के दे देब। खर्चा बर्चा हम तोहओ के देब, तोरे बहिनियो के देब, लेकिन तू कबो यहाँ घरे में आओ जी, राज राजे रहे दू। यही से दुलहिन हम कबो यहाँ घरे में कदम नाई रखे। हमार बहिनो चल बसिन, हमार मनसेधुओ चल बसिन, तब्बो नाई आए। अतना दिन ला नाई आओ, सब मर बिलाई गेन, आज का करे आओ? ऐ तोहे बताई दुलहिन, हमार मना बहुत घबरात रहा, ऐसन होत रहा कि अपने दोनों बेटउए पतोहिए के रची देख ले। अब त हमार बहिनियो नाई बा है कि देखे ताके। हम सोचे कि पता नहीं कितना दिन ला हम जियब, रहब कि ना रहब, का कैसे। यही कुल सोच के बहिनी हम कहे कि चली अपने बेटवा पतोह के रची देखे आई। हे अम्मा, आइ गयो, अच्छा किहू। हमहू सब अकेलवे रही थे, घरा काटे के दौड़त है। तोहार दूनो बेटवा त परदेस चला गएन कमाए, और दू ठे नात बहन उन्नो स्कूल चला गएन, त हमही दूनो देरान जेठान बची थे ना। देखू बहिनी, हम तोसे सबसे कहे रहे रे छोटकी, ई पानी वानी केकरे बिन ले जात है रे? दीदी, अपने घरम केउ आई हैं, उन्हीं बिना पानी ले जात है। तोर भैया आई हैं का रे छोटकी? हम तोहे कैसे बताई दीदी, उहू से बड़ा खुशखबरी हो। समझ गए, समझ गए, एकर मतलब तोर बाबू आई हैं। नाही जिज्जी, उहू से बड़ा खुशखबरी। तब लागत तोर माई आई हैं। नाही दीदी, माई अइहीं तो माई बिटिया के हियाँ पानी पीही? तुहू गजब बतियावत हो दीदी। तब तहीं बताए दे किस्सा बुझावत है, हमरे कुछ समझे में नहीं आवत के आइब हमरे घरे में। बताई दीदी, आपन सबके सास आई हैं। ए छोटकी, अपने सास के काहे मजाक उड़ावत है रे? उ तो ना जानी कहिए टंगना होई गइन। हाँ? भगवान उनकरे आत्मा के शांति दें, ऐसे नाई कहे चाहे छोटकी। हम जानत रहे तू हमरे बाते के विश्वास न करबू, तो जाए के देख ला अंगनवा में खटिया बिछाई बैठी हैं कि नाही। अरे छोटकी, तै तो जानते ही है ना, उन्हें टंगना भए 5-6 साल होई गए, तो कहाँ से आई जाइन? हे दीदी, तनी धीरे धीरे बोला, केउ सुन न ले। बाबूजी जौन आपन रहन ना, वो दुई बियाह करे रहन, दूसरकी मेहरारू आई हिन। और इनहीं के हम दोनों पतोहिए हई, पहिलकी के तो कौनो बाल बच्चा भवई नाई रहन। ई का कहत है रे छोटकी? देखे में तो बाबूजी ऐसन नाई लागत रहन कि दुई बियाह करे हन। अरे दीदी, जब बाबूजी वो समय बियाहवा करे रहन, तो हम सबे रहे का? अब हम चलते अपने सास के पानी पियावे। पनिया पियाऊ बाद में, तनी चली हमहू पूछी ताछी, सही में हमार सब एक सास हईन। ऐसे जेके मन तेके आपन सास बनाए लेबू? हे हो, के हो तू? कहाँ से आई हो, तनी बतउबू? घरे के बड़ी पतोह के इहे सहूर बा है? हम अम्मा हई ना, हमार गोड़ छू। केकर अम्मा हऊ हो? अरे तोहार दोनों जनी के अम्मा है, और केकर है? हमरे सबके अम्मा कहिया से पैदा होइ गइन हो? ए दुलहिन, अब कैसे बताई तोहे? बड़ा लंबा कहानी बा, कैसे बताई तोहसे? तोहे कहानी गढ़े के जरूरत नाई बा, हमार देवरनिया कुल बताएस हमसे। सही सही तू बताए दे, के हो, कहाँ से आई हो? नहीं गौवा में वहाँ चिल्लाब ना, सबे आई जइहीं, तब भागे के रास्ता न पइबू तू। हे दुलहिन, गौवा वाले काहे बुलइबू हो? तोहार बाबूजी दू शादी करे रहन, छोटकी तोहे कुल बताए देहे होए। ए अम्मा, ला पानी पहिले पी ले, नटाई झुरा दे, बाद में बात किहो। पानी बाद में पियाओ, पहिले हमें पूछे ताछे दे हईन के। हे अम्मा, सही सही बताओ, तू के हऊ हो? आज तोहार ससुर रहा होतन ना, तू ऐसे ना बतियातू, वो चीन्ह ले होतन, बटबई ना केहन त कहाँ से चीन्ही? हम सोचे चली पतोहिया के लगा, तौन पतोहियो चीन्हे से इनकार करत हईन। अगर तू हमार सब एक सास हऊ ना, त अपने सौतन के नाम बतावा, तोहार बड़की बहिन है ना। जब तू इतना पूछत हऊ हमसे, त ला बताई देत हई, हमरे सौतिन के नाम हऊ चमकना, हमार नाम हऊ मटकना। वैसे तो सब हमें जिज्जी कह के बोलावत हैं, अब विश्वास भा तोहे कि नाई? ए दीदी, नमवा त कुल सहिए बतावत है नो। रुक छोटकी, अबे हमें विश्वास नाई होता, हमें और कुछ पूछे दे। अच्छा अम्मा, तू कहत हऊ ना कि हमरे सबके सास हऊ, तो हमरे ससुर के नाम बताई दे। हे भगवान, का जमाना आई गवा बा, पतोह हमसे अपने मनसेधू के नाम पुछवावत, का नाम हौ? अब्बे हम तोसे तोरे मनसेधू के नाम पूछी त नमवा लेबू? ऐ नाही अम्मा, कैसे हम सब अपने मनसेधू के नाम ले सकी थे? अच्छा तो अब तोहे दोनों जनी पतोह लोग बताई दे, जब तू सभी अपने मनसेधू के नाम ना ले सकतू, तो हम कैसे ले अपने मनसेधू के नाम? बतिया ते सहिए कहत हईन, कैसे मनसेधू के नाम हम सब ले सकी थे? कहीं ऐसन त नहीं सही में हमार सब एक सास है? हे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई हो, जवन हम तोहे पहचान नहीं पाए। ऐ का करी अम्मा, आजकल के जमाना ही खराब बा, ऐसे केउ चोर चंडाल आए आपन सबके नाम लेके बताए देत, का सबके हम आपन मान लेई? हे छोटकी, ते का बैठी है रे? अम्मा के दे दे पनिया उनिया पिए, ते जाके खनवा बनाओ। तै तो भात बनउबे रहे ना, ऐसन कर भात मत बनाओ, सब्जी बनाए दे, पूड़ी छान दे, अम्मा पूड़ी खा लेई। हाँ? हे अम्मा, तब से तू पनिया पिया, हम दोनों जनी जाए मिल के खनवा बनाए ले। अरे बाप रे बाप, देखत गा भैया बहिनी बाबू दीदी लोग, बड़की पतोहिया कैसे हमसे पूछताछ करत रही। हम तो डेराई गे बहिनी, कहीं हम पकड़ाई न जाई। उ तो आवत रहे जना, उन्हन दोनों मेहररुए कुल नाव सबके बताई दे रही, नाहीं तो एकदम बुरी तरह से हम फंसी रहे। जाए दे बहिनी, का करी, अब जाए के रची जियम जीव आई हमरे। अब जितना दिन हमार मन करे उतना दिन बैठ के खाबे। ए दीदी, जौन हम बकसवा में 5000 वाली ललकी सड़िया धरे रहे, उ सड़िया का भा हमार? अरे बहिनी, तोहार सड़िया तू रखे हो, तू जानबू कि हम जानब? देखत है बकसवा के तलवो खुला बा, 5000 वाली सड़िया नाई बा है, और एक हमार माई बियाह में नथुनी देहे रही, उहो गायब बा। वही में हमार काने के झुमका रहा, डब्बवा सहित झुमकवा गायब होई गया। का होई गया दीदी? हमें ई तोसे उम्मीद नाई रहा। तै कहे का चाहत है छोटकी? आज तक तोर हम कपड़ा गहना छूबे नाई के, और आज हम तोर कपड़ा गहना ले ले? कहत के दीदी, हमहू खराब लागत बा, लेकिन का करी, मिलते नाई बा, पूछत है तोसे। हमरे दोनों जनी के अलावा यहाँ घर में के बटबे किया है, के बकसवा के समनिया लेके चला जाए? बकसवा के तलवा खुला बा, समनवा गायब बा, तबे न हम तोसे पूछत है। अरे छोटकी, अब समझ में आई रे, जवन हमार सबके सास बन के आई रही, उहे चुट्टिनिया त ना लइगे सड़िया गहनवा कुल। अरे छोटकी, जल्दी कर रे, पकड़ पकड़ चुट्टिनिया के, यहीं कतौ पे पहुंची होए। ए भैया बहिनी बाबू दीदी लोग, तब तक हम वीडियोवा यहीं तक रोकत है, जाई तनी देखी हमार नकली सास कहाँ तक पहुँचिन। भैया बहिनी दीदी लोग, आप सबके हमार वीडियो जाइए। और हमरे चैनलवा पे नया तो हमरे चैनलवा सब्सक्राइब कर ले जाइए।